हे नाई तो मारे पियास के लाग है और सबेरे बलाई लिही है और चलती नाई आपन चली कि पानी वानी पियाई। हे सासू अम्मा, हमरे मारे पियास के लाग है। हे नाई तो कलिया तो ऐसा लिया ला रही, ललई छट्टे भूखी रहन और सबेरे बिना नहाए धोए पानी नाई पिए के रहा। आज तो का जना अष्टमी भूखी ना, आज तो लिया लाई है और वैसे मारे पियास के लाग है। मटका पतहिया, बड़ी पियासी है गई, चकासी भा है, कितना पियास लाग है। अबहीं 2-3 घंटा खेते में नाई आए भाई, हमारे पियास के लाग है। अपना का देवरान बनावत है चार रोटी तो अपना धमक के आ है, अब हम रहन भूखी, अब नहाए धोए बिना पनिया नाई पिए के रहा, अपना धमक का आई तब का? ये मारे खर लाग है, ऐसा निराइबा त निराए होई, और भतवा तो नीक लागत है खाए, सबसे ढेर भतवा तो ही खात हो। आ जरा जा निरा जा चाहे ना, हम नाई निराई बुराई, हमारे पियास के हमारे एकदम परान जात है, और चाहे जौन हो जाए, हमरे भूख नाई बर्दाश्त होत। हाँ, बताई दी था। सबसे ढेर भात तो ही खात हो, और निराइबू नाई तो भतवा के खाई मिल जाए। हम ही खाई थे, और जो खाता ना है, वह एक जनी कहीं नैहरे बैठी है, एक जनी घर में फुतकावत हुई है, और चली हम खेते खेते करी, और मारे पियास के जी जात है। नाही, घरा काम तो नाही रहत है, घरा काम टहाल रहत है, कुल टहाल करे के रहत है, तू जाए कह दिया तू घरा। कल हम पूरा आज निराए के तब्बे चले के है। अबहीं 10 बिस्सा खेत नाही निराए के, हमारे एकदम चकासी है, ढकासी है। अरे बूढ़ा टूढ़ा जाए दियो, अना ये बुढ़ई धना में सरौना बिया सरौना बना कि यक्को निरावा लायक नाही रही, बताए देता मारे भूख के एकदम हमार पेट खुरचत है। काल भूखी रहे ना भाई, पानी तक नाही गा है, और लइके चली आई सुबह बलाई के, चला निराओ, चला निराओ। जब तक पूरा निराए नाई उठी, तब तक जाई नाई आज घरे। चलो, बहुत तोहरे मुराही आवत है। हो देखो, 2 घंटा नाई पहुँचे खेते भाई, इनका ढकास लाग गए, अब पेटे में चूहा इनके कूदे लाग। हे अम्मा, निराए जाए चाहे ना निराए जाए, जितना जरा जाए, इतना जोर से पियास लाग है, आ तोहरे उहे परा है। आ जाई था नहाए खाए पानी पी के, कुल कई के तबाई निराव रावे। हाँ, चलो, अब घुसर घुसर लगाइबू घरे वहीं, अब कहबू घाम होई गए, अब घाम में ना कर पाइब हम। अरे तू पियासी हो तो हमरे ना पियास लाग है, हम तो नहीं कुछ खाए पियाई, तेरे संग हरिया आयन है। और जबकि तुसे बूढ़ पुरनिया मनई है, और तू तो भाई हट्टी खट्टी बनी हो, तेरे पियास लागे चाहिए। आई रे बाप हो, आई रे मोरी मैया हो, वही घर में कोठरिया में बैठ के चार रोटी धमकी है चाहवा साथ हम, जैसा हम देखा भाई नाई की है ना, छटका से मांग के, अब कहा थे कैसे वैसा आयन है। हे अम्मा, देखो, हमरे भाई बर्दाश्त नाई होत है, ना भूख ना पियास। अब हम जाइत है, एक बोझली होई गा है, और यह जो निखावा भर का, अब जाइत है, नहाई खाइत है, और तब देखा जाई संझा भर में। चलो, कैसे चलबू? चलो, बिना आज इतना पूरा निराए, ई बीघा भर बा जौन पूरा खेत, बिना निराए जाए के नाई है। अरे दादा, तू निराव यहीं परिया तीन हुआ, चाहे बीघा भर निराव, चाहे 4 बीघा निराव। अब हमसे 1 मिनट नहीं बर्दाश्त होता भूख। हम उठाए चलन घाट चली थे अब, और निराव चाहे जौन करो। इन नाई तो चार रोटी धमके हइये हैं, अब ओका पचावे में बाझ हैं, अब कैसे जइहे खइहे सथवा, हमसे झूठा तो बोलते हैं, मानो हम देखबे नहीं किए हैं, तो यही पचावे चार ठे रोटी, और हम जाइत भैया, हमरे लागे मारे भूख के पियास के। हरिया, ई कहाँ उठाए लइके चली आए, कहाँ चली उठाए लइके? अब देखो अम्मा, अब हमरे नहीं बर्दाश्त है भैया, अब हम जाइत है निराए जाए चाहे ना निराए जाए। हरिया मटकी पतहिया, तो हम अकेले छोड़ देबे, हम अकेले छोड़ देबे ही? अरे खेत बारी तहार दादा, बिगवा नहीं लागत है कि उठाए ले जइहे तू है। आओ चाहे वहीं आपन निराओ दोपहरिया भर, हमरे बस का नाई हम निराए। जब जाब तब घुस गई खेता में से, नहीं घुस गई नहीं, यही मार डारी है दादा सारा दिन। वही दिन मार डारी है, ललाई छट्टी भूखी रहे और बिहाने भर पे लाई लिया, सारा दिन मार डारी है, ना कहीं भूखी प्यासी है, अपन दाना पीना कइले तब जाए। अब ऐसा आज ये करी, जन्माष्टमी हो देखो भूखी रहे, अब आज सोचे न नहाई धोइले, पूजा पाठ कइले तब जा। हुआ पछिलहरा घिराए लाई है, यही खेते मारे मारे डारत ही। जाई थपा पीछे में भागत ही है, गर्ज कही ते नहीं अपन ही नहीं रही है। बुढ़ंचा बहुत है, जब ती बोला ना तब ती एक भर है। वाह लिया, ना की गई, सोचे रहनी एका पहटा यार निराई ली, तब चली त, और ना की गई, अब खाई लिया टर मार कहीं खटिया पड़ी रही है, उठिया नहीं सारी दोपहरिया, वह चलिए 5 बजे, तब ये मेरा धान पिसान हुई खेते में। मोचे से दादा, हमें कौन बहुत भीड़ पड़ा है, अनी रही है तो अपना सब खाइए पी है कि हमर लाग दी है। मोचे से भाग के निराई जा चाहे ना निराई जा।